लड़का नाहीं मानी, गधई बोल दी, तो हम बहुत पता कौन के आज ये सब धरखा परखा सब खराब होइ गया बेवा। और बियाहो सियार अब की बहुत दवाई रहा है, देखो, पहले बछरू नहीं है, ये 15 बीघा बछरू रहो। और बियाह सब बेकार होइ गया। अब हम पुरनिया मारे अब कुछ कर नहीं पाई, बियाह में पानी लगाओ, आओ वहाँ। सब जमीन तुझे दे दे खियो। अरे राम हो, अरे राम। पाँचू भाई खेत देखो। अरे राम हो। पाँचू भाई राम राम। आई गो भाई, आम का महुआ का है। राम राम भाई। हे पाँचू, औकात में रहो, और हम थपड़ा बहुत देखा है, थपड़ा दिखाया हुआ है दोसरक। हम थपड़ा के नाई डराई थे हो पाँचू भाई। अरे भैया, तू हटे तो कुछ ना कहो, हम तुका थपड़ा नाई ताना रहा। अरे तोहर हाल चाल पूछ रहे हैं कि ठीक ठाक रहा चाहो अब। कौन बात बताइबे हो पाँचू भाई? आओ बैठो, तमाकू खवा जाओ। संसार बड़ा स्वार्थी है, अपना अपना आगे सभा बटोरत है। हाँ, अपना अपना आगे सभा बटोरत है। के राजा हरिश्चंद्र है भाई, आए मुँह पर तोहार वाली और मुँह पर हमार वाली और मुँह देख बीड़ा और गाँव देख पीढ़ा, सब कोई एक है भाई। हाँ, मौका के फायदा तो सभा लेत है, उका तो हम जानते हैं। हाँ, उका हम जानते अरे भाई, जब जानत हो, आए, तब दुनियादारी में काहे पड़त हो? ध्यान दो भाई। लॉकडाउन में हम काहे रोई? रोवत है वो, जो परदेस भाग आए हैं, अब जाए खातिर रोवत है, हाँ। अरे भाई, जाए खातिर काहे रोवत है? आए? काहे रोवत है जाए खातिर? अरे पहलवा तो विरोध पर विरोध करते हैं, मोदी आए ठीक है, योगी आए ठीक है, आए? अरे राशन फ्री में पावत है, घरे रहे, खाए पिए मौज उड़ावे, कौन दिक्कत है हियाँ? और जाए खातिर काहे रोवत है बताओ? अरे गाँव भले का काहे गरियावे? गरियावे खोज तो कोरोना गरियावे, तब तो जानी हम बड़का मर्द हैं, आए? तब तो हम बात जानी। तो वही कहा था भाई, बात वही कहा था कि कोरोना का असर सबके ऊपर पड़ा है, चाहे कर्मचारी हुए और चाहे मंदिर के तब तो हम पुजारी जानी। हैं, और चाहे किसान हुए और चाहे दुकानदार, असर तो सबके ऊपर पड़ा है भाई। हाँ, सबके ऊपर पड़ा है। पाँचू भाई, जाइत है, राम राम। और कहाँ घूमत रहो भाई, आइ गई हबर। और जाइत है भैया, और हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। हाँ भैया, हम फिर अइबे। हाँ।